हेलो दोस्तों, मैं आपकी राधिका आप सभी के लिए बहुत ही प्यारा सा सोहर लाई हूँ। आप लोग सुनिए, बहुत ही सुंदर सोहर है। देखिए, ललन जब सुंदर होता है तो मोहल्ला पड़ोस, सास ससुर सब पूछते हैं क्या खाया था, किसकी परछाई पड़ी थी या किसका जो है नाक नकस किसका आया है, बड़ा सुंदर लग रहा है, दादा पे गया है, चाचा पे गया है, पापा पे गया, किस पे गया है, सब यही पूछते हैं। घर परिवार रिश्तेदार सभी यही पूछते हैं। तो देखिए, ललना सुंदर होने पे कितने भाव मिलते हैं माँ को। तो आप लोग सुनिए, बहुत ही प्यारा गीत है, सोहर गीत है। बहरा से आवै ससुर जी तो बउहर से आरज करै, बउहर से आरज करै हो, बउहर कवन कवन फल खायु ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। बउहर कवन कवन फल खायो ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। बहरा से आवै ससुर जी तो बउहर से आरज करै, बउहर से आरज करै हो, बउहर कवन कवन फल खायो ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। तो देखिए, बहू रानी क्या बता रही हैं। अमवा तो खायो धउदिया, इमलिया झोपस खायो, इमली झोपस खायो हो। ससुरु औरउ खायो नउरंगिया ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। ससुरु औरउ खायो नउरंगिया ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। तो सास रानी ने तो ससुर से बता दिया, सास ने सुना, ससुर ने सुना, सबने सुना। तो सास कह रही हैं, क्या क्या कह दी बहू रानी ने, लास्ट की लाइन में क्या बोला उन्होंने, नौरंगिया क्या चीज होता है? तो देखो, फिर सास बहू बता रही है कि देखो, हमने ये खाया था। कैसे बता रही है कि सास बूढ़ी थी, नहीं समझ पा रही थी, तो कैसे कह रही हैं, देखिए, सुनिए। अमवा तो खायो धउदिया, इमलिया झोपस खायो, इमली झोपस खायो हो। सासु औरउ खायो नउरंगिया ललन बड़ा सुंदर हो रिल बड़ा सुंदर हो। सासु औरउ खायो नउरंगिया ललन बड़ा सुंदर हो रिल बड़ा सुंदर हो। तो देखो, सास को भी बता दिया, ससुर को, सबको बता दिया। फिर ननद रानी क्या कह रही हैं, और सुनो, ननद की लाइनें क्या हैं, सुनिए। बहरा से आवै ननदिया तो भौजी अरज करै, भौजी से अरज करै हो। भौजी कौन पुरुषवा का चितयो भतीज बड़ा सुंदर, भतीज बड़ा सुंदर हो। भौजी कौने पुरुषवा का चितयु ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। अब ननद रानी का सवाल भी आ गया, अब किस किस को जवाब दें? तो देखिए, अब ननद के लिए क्या जवाब ढूंढ रही हैं, बड़े दिमाग लगा रही हैं क्या जवाब दें ननद रानी को, क्योंकि ननद रानी को तो बहुत ठोस जवाब देना चाहिए, क्योंकि नेग भी बहुत ठोस ही लेती हैं, तो जवाब भी ठोस ही मिलना चाहिए। तो देखिए क्या जवाब मिलता है उनको। सोवत रहलिउ अटरिया सपना एक दियख्यो, सपना एक दियखेउ हो। ननदी सपने मा देख्यो ननदोइया ललन बड़ा सुंदर ललन बड़ा सुंदर हो। ननदी सपने मा देखेउ ननदोइया, ललन बड़ा सुंदर, ललन बड़ा सुंदर हो। सोवत रहलिउ अटरिया, सपन एक दियखेउ, सपन एक दियखेउ हो। ननदी सपने मा देखेउ ननदोइया, ललन बड़ा सुंदर हो रे, बड़ा सुंदर हो।